तो हेलो भैया लोग, नमस्ते सुबह के। तो सुबेरे के 7 बज के 8 मिनट होत है और हम सुबह उठ के चला आए हैं दूसरे के घरे। केकरे घरे? मुनाफ भाई के घरे, जे हमरे वीडियो में काम करत हैं। तो उनके घरे जब पहुँचेन तो भाई झाड़ू लेकर मुहारा दुआरा अपन बहारत रहे। अच्छा, ई बताओ, हम तो कब्बो मुहारा दुआरा अपन बहारे ना आए, लेकिन आप लोग बताओ के के अब मुहारा दुआरा अपन सुबेरे सुबेरे सुबह उठ के बहारत हो? कुचरा से कि झखरा से? झखरा तो अब केहू के रहत ना है। पहले अरहर वरहर जब बोआ जा रहा तो झखरा रहत रहा, लेकिन अब कुचरा से सब लोग बहारत हैं। तो मुनाफ भाई नंगे बहारत रहे, तो हम कहेन आए, इतनी ठंडी में तो हम इतना कुल पहिरे वहिरे हन, और भाई ये नंगे। तो उनसे पूछेन, "काहे नंगे हो भाई, ठंडी उंडी नाहीं लागत है?" तो वे कहिन, "नाहीं भाई, अब भैया दौड़ लगाए का आए हैं।" तो दौड़ लगाए के तो वैसे शरीर गर्म हो जाते, ठंडी कहाँ लागी? और हम तो भैया पहुँचते आए हैं, बाइक को आधे खड़िया आए हैं, देख लो खड़ा है। और मुनाफ भाई तुरंते कौरा बारिन ही, देख लो। तो हम तापित है बैठा, बगल में इनके भैंस वैंस आधे खात ही। मुनाफ भाई के पीछे से देखो नल है, टुल्लू पंप लगा है, इधर करेला बोआ है। और मुनाफ के खेत बारी हम दिखाई दी थे आप लोग का, काफ़ी ज़्यादा साग सब्जी के काम करत बाटे। तो देख लो, अभी हम सब धनिया बोएन है, इनके धनिया जाम गवा है। इधर तुलसी माता के पेड़ है और देख लो ये। भैया, पिछले वीडियो में सब लोग कहा रहे कि हमरे उधर एका सुइला कहत हैं, कोई कुदरा कहत हैं, कोई कुछ कहत हैं। हमरे इसी भैया आपका बताई दी, कुदार कहत हैं। ठीक है, तो इधर आप लोग का दिखाई थे, एमा गोभी के बियरन बोआ रहा, देख लो, सब खतम होइ गए। आधा ज्यादा तो हमरे घरे दई दिनी बैठावे करती। उधर देखो मिर्चा, गोलौआ मिर्चा, लगे से देख लो, ये बहुत तीत होता है भाई गोलौआ मिर्चा, और काला काला है। आप लोग कितना मिर्चा खाई जात हो खाना खात में? आप लोग खाना खात में मिर्चा खात हो कि नाहीं खात हो? हम तो भैया नाहीं खाई थे, कबो कबो खाई थे, कबो कबो नाहीं खाई थे। इधर देख लो परवर बोआ है और तार लाग है, देख लो आप लोग का तार दिखाई थे। यह देखो, ये झटका वाला तार हो, जैसे जानवर वानवर राती में अगर ये मट्टा छुई गए तो उनके झटका मार दे बहुत तेज, ठीक है, बचाव के लिए। और दिखाई थे, ये देख लो लहसुन जाम है मुनाफ भाई के, इधर अमरूद का पेड़ है। अगर आप लोग शहर में देखत हो तो खेत के लोकेशन देख के बहुत अच्छा लागत हुई आप लोग का ना। और चीज़ आपको दिखाई थे मुनाफ भाई के पास का का खेती है, ब्लॉग में बना रहे हो, कॉमेडीदार ब्लॉग हमारा रहत है, आप लोग का पता है। ये वहाँ का बोए हैं कुछ पता ना है भैया, ये वहाँ का बोए हैं कुछ समझ में ना आवत है, क्योंकि बहुत में हम ना आए रहे। इधर मुनाफ भाई के आलू एकदम देख सकत हो तैयार होई के कगार पा है। देखो आलू एकदम रेडी है, समझ लियो। हम सबके तो भैया अभी आलू बोए गवा है। तो एक इनके सबके जैसे ज़्यादातर खेती बाड़ी में यहाँ गन्ना होइ गए, आलू, परवर, गोभी। गोभी मुनाफ भाई के उधर बैठा हुआ है, हमरे घरे कई चक्कर लेके गए, खावा गए। गोभी इनके एकदम तैयार है भाई, ठीक है। तो ब्लॉग में बना रहे हो और आपका मज़ेदार आपकी कॉमेडी चीज़ बताए। ठीक भैया हो, मुनाफ के घर से अब आइ गए अपने घरे। तो देख लो मुनाफ भाई आदे। और का हाल चाल है भैया लोग? तो भैया मुनाफ नहाए धोए का आए है। अच्छा, सुबह नहा तो ठंडी नहीं लागत है? बा, कुछ नहीं, नहाए लियो तब नहाए। अच्छा, आप लोग कमेंट करके बताओ, आप लोग कई बजे नहात बाटो? और कई दिन पा नहात हो? हाँ, क्योंकि हम तो डेली नहाए थे, लेकिन हम इतना सुबेरे नाहीं नहाए थे, 7 बजे, कब्बो कब्बो 8 बज जाते। जैसे आज हमें वीडियो बनावे को हो, तो आज हम लगभग नहाब 10:30, 11 बजे तक नहाबे। हम तो भैया सुबेरे नहाए ली थे 7-8 बजे। हाँ। और नहाए धोए के तब आई थे फिर। तो भैया सुबेरे नहाए से शरीर स्वस्थ रहत है, आप लोग का पता है। और वीडियो हमारा बस शूट हुई 8:30 बजे, 8:30 बजे तक शूट चालू हो जाई। फिर ओकरे बाद में यहाँ देख सकत हो इनके लोकेशन पीछे कौन चीज़ बोआ है, आप लोग कमेंट में बताओ, हम तो ना बताई। आप लोग का नगीचे से दिखाई दी थे। अब बहुत जने कई चीज कि कौन चीज हुआ है। सही, सही बताई, जाने दो। बताई देबो तो 500 रुपया इनाम है, ठीक है? बताओ कमेंट में का हुए। तो ब्लॉग में भैया हो, हम अपने छत पर आइ गए हैं, देख सकत हो हमरे छत के लोकेशन, चिड़िया उड़िया सब मौजूद है मेरे छत पर। और ये घर जाना तो केकर हुए? ये हुए गोबरे के घर। हाँ, घर बन गवा है, लेकिन अभी छत लदा ना है, ठीक है। और इधर के लोकेशन देख लो आप लोग, उधर गाय हमार, वाह, हुआँ बान्ही ही। तो शहर से अगर आप लोग देखत हो तो एंजॉय करो, ब्लॉग बहुत अच्छा अच्छा बनाई थे। अगर चैनल पर नवा हो तो सब्सक्राइब कर लियो भैया, और पेज पर देखत हो फेसबुक के तो फॉलो कर लियो, ठीक है। अब आप लोग का बताई थे कुछ लड़कियन के अदा, ठीक है, तो वीडियो में बना रहे हो और लड़कों के कहानी बताई थे भैया। हो लड़के लोग बुरा ना माने, एक ठो कहानी बताई थे। कुछ लड़के ऐसे मेर के होते ना कि जब उनके बियाह होइ जाते और मेहरारू विदा कराए घरे ले आवत, तो हिंदू बिरादरी में ज़्यादा से ज़्यादा 2 दिन, 3 दिन मेहरारू लोग घरे रहत ही, दुल्हन लोग। तो 3-4 दिन के बाद जब वो जाए लागत ही ना, तो लड़के लोग का बहुत दुख होत है, दुल्हनियों का दुख होत है, लेकिन दुल्हनियों घूंघट में रहती हुए ना रोत ही, लेकिन लड़कवे आंसू गिराए देत हैं विदाई के वक्त, जब वो अपने वापस अम्मा के घरे जाए लागत ही। तो जैसे दुल्हन घर से बाहर निकली और बोलेरो में गए बैठ गए, तो लड़के लोग या तो का करिहैं, आँखी में आंसू भर के बोलेरो के पीछे जाए खड़ा होके कोई में के रोइहैं। और जो कहूँ लड़कन का रोवत, लड़के वड़के देखी तो लड़के वड़के कहें, "अरे चलो यार, प्यार मोहब्बत पर रोवत है बेचारा, जात ही।" और जो कहूँ मेहरारू लोग देख ली ना, तो उनके जू के नरक कइ डरिहैं। अब विदा होई के मेहरारू अपने नैहरे चली गए। अब लड़का गाँव में कहूँ घूमे टहरे चला गया, दादी देख ली, दादी कहती, "कहो फलाने को, तू निहाई नाक काट ले अपने बाप महतारी के।" फिर लड़का कहे, "नाक काट ले, का है दादी?" "ए भागो भैया, मने तोहर मेहररुआ विदा हो रही, तू भैंस गति बोलेरो पीछे खड़ा होकर रोवत रहे। बोलेरो पीछे रोवत रहे। अरे ज्यादा भरोसा को पर लीपो ना, गाँव भर में भात घत चुरत है।" तो ये बताओ कमेंट भैया कि कितना लड़के लोग शादी के बाद जब मेहरारू अपने अम्मा के वापस जाए लागी तो कितना जने रोए हो, कमेंट में बताओ। अच्छा, कुछ लड़की ऐसे मेर के होती ना, जब उनके शादी हो जाते, अपने घर से जब लौट के आवत हैं 2-3 दिन के बाद में, तो उनके सहेली जौन होती ना, वो इन्हें पूछे कि हुआँ गए रहे तो कैसे कैसे का का भवा। जानती हो, एक ठो सहेली के अपने सहेली से का कहती, "ए सुनीता।" "हाँ बच्चन, बोलो।" "अच्छा, ये बताओ कि तू हुआँ गई रहा तो मतलब का का भवा रहा?" "अरे भागो बहिनी, कोनो पूछे वाली बात है, हट, हम ना बताई।" "अरे बताई दियो ना।" "बताई तो कैसे का भवा रहा?" वो बताई दी ना, "रतिया के रे हम दूध वूध लेके गए, फिर हमरे वही रहे तो बस बच्चन हमरे शर्म लागत है, हम ना बताई।" तो ऐसे कुल हुआ था भैया। तो ब्लॉग अगर हमारा अच्छा लाग हो तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, और क्योंकि हम ब्लॉग वीडियो ऐसी बनाई तो है अवधी में यहाँ, लेकिन हमारे ब्लॉग में यहाँ हंसी मजाक कुल रहा, तो ठीक है। तो भैया वीडियो अच्छा लाग हो तो लाइक शेयर कमेंट करो। देख लो धूप हो गवा है, और अब हम भैया अपने वीडियो का तैयारी करे जाई थे, क्योंकि हमरे ये कई यूट्यूब चैनल का नाम है राजू राज कॉमेडियन, जपहार हम बिलान दास, तीन लोग वीडियो बनाए थे, बहुत ज़बरदस्त वीडियो रहा थे, व्यूज भी अच्छा होते आप लोग के आशीर्वाद से। तो भैया सपोर्ट वपोर्ट बनाए रखो और इन्जॉय करो, ठीक है, बाय।